जय राम फूफा। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल है? सब एकदम फटाफट है। हमरो खोखी आवत है बहुत ही। का कहे, ठंडिया पड़ी जब से। हाँ, देखा पाद जिन मारा। हाँ। रमुआ के मर्जी, ई घाम साला मारत है एकदम आदमी के झुरवाई के एकदम लकड़ी कर डावत है। जौन घाम होत है साला, कतौ जाए का, जान ला, झाड़े जाए के मन नहीं कहत, बैठा रहा झाड़े तो जौन गर्मी लागत है। एगो कौनो काम नहीं है, खाली बैठे रहबे। हैं? हाँ। कौन काम करे के बा? जाके रिश्तेदारी जा घूमि आवा, और कौन काम है? का फुफ्फा किहाँ जाए? फुफ्फा का हुआँ कचौरी पूड़ी छान के रखे रहत ही, जाए तो हुआँ बमका रहत ही हमेशा कान का। जब देखा कुछ न कुछ बुरबुर बुरबुर करत रही। बहुत आई है तू बतावत ही है, हुआँ रिश्तेदारी जाए इनका। एकदम हमेशा कुछ ना कुछ। खाली ही बैठा रहबे और कतो न जाबे। अब भाई वो बिटिही देखे को तो चला जाबे। फुफ्फा किहाँ जाए कहा तो नहीं जाए पावत। का बताई, मेहरारू से हम बहस करब, जान ले एकदम जीव का आफत। ऐसे कहावत में कही गया है ना, भैंसी के आगे बीन बजावा, भैंस खड़ी पगुराए। उहे मियाद या मेहरारू के, मेहरारू के लाख के समझावा, लेकिन कौनो फर्क नहीं रहा। अब बतावा, कान का फुफ्फा के हियाँ जाए के जीव के पीछे पड़ी गया। चला हम जाब, जाई तैयार वैयार होई जाई तो जात है, देखी तो का आज फुफ्फा हमका दे देता है, कुछ रखे हैं, हैं? ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, ठीक तो रहबे करे, फुफ्फा के चमची। चलो, तैयार होई के। ए! हाँ। जात है अब, हाँ? तैयार हो गया? अब का तोका नहीं दिखाता है? अब का हुआँ दुल्हा बन जाई का? जात है ससुरारी का? फुफ्फे खियत जात है। हाँ। वन तो एक दिन तो रही हमरे घरेन के। तो देखिए अभी ना का हियाँ टिप टाप कह के जाई। जात ही आराम से रहा 8-10 दिन, हाँ। 8-10 दिन रहबे? अब का भाई, एक दिन में आउबे? 8-10 दिन रहा बढ़िया, अपने फुफ्फा के यहाँ ऐश करब, घूमब, टहरब, हाँ, माल साल सेट करब, आउ आराम से। जाए का ज्यादा ध्यान लौट आया, ढेर के हमको बकवास हमका जिन बताया। अब लटकाऊ चार हाथ के जीभ। का चार हाथ का जीभ लटकाए? का? 8-10 दिन रहा भी ना जाता है तू। और का करे जाते हैं? आए। चलो ठीक है, हम फोन करके बताउब जब आवे को, हाँ? हम चलते हैं, हाँ? जा। ससुरी काई का लबर लबर कई के छछुनरियो लगा देंगे, जा फुफ्फे किहाँ चला जा। वहाँ जाना, फुफ्फा कचौड़ी बनाए के रखे हैं, जब देखा हुआँ भेजत रही हैं हमका। रामा कुमार जी, पैदल जाई हम इतनी दूरी, जात जात गांड लाल हो जात है। पहुँचत पहुँचत तो भोर हो गया। फुफ्फा गाँव से निराई गया ही। थकाई लाग के जान लग गोड़वा एकदम फाट के लकड़ा हो जाता है सर। चला आगे चली देखी। हे भगवान, आज पहुँच जाब कि नाही? ई भगवानवा, चाँद के दिन बैठा चली आवत या तू। हाँ, तई अंजोर रखे रहा, हम पहुँच जाई। हमरे फुफ्फा के गाँव देखात। हे भगवान, हमरे फुफ्फा के गाँव से देखाई जो। अब तो चलता ही फुफ्फा किया बढ़िया, मेहररुआ परमिशन दे आए। और हमरे भौजी वहाँ हुआ, वस के होई रहा, 10 दिन चाप के खा, खूब मजा लेबे। अरे फुफ्फा कहिए, फिर टीका रहा भैया, अरे बाबा देवे नहीं करते। अरे जोनिया है, इनका देखा, इनका परी रही है, खुदे लुबलुबाए परेशान कर दिया, ओका फोन करिए, चली नहीं, अब ये रही है, दिन बैठे वाला है। अरे दिन चढ़ गवा, अबे तक हम सोते ही, का बताई, बड़ी धुन होई है। महुआ सहुआ भी नहीं रहा है, घर पड़ा है, सब गिरा है दुनिया पर। का हम बताई कैसे, सोते रहिए। दुनिया से सपन देखात रहा, फिर देखत पड़ा है, निजून होई गे। का हम बताई, दिन निकल आवा। देखा, इतनी जून के में सोते ही हम, बड़ी गजब की बात है साला। जय राम फुफ्फा। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। और का हाल चाल है? सब एकदम फटाफट है। हमरो खोखी आवत है बहुत ही। का कहे, ठंडिया पड़ई जब से। हाँ, देखा, पाद जिन मारा। हाँ। कबो कबो आदमी मारी त का करी। हाँ, मशीनिये लागत है, लूज होए। हाँ, लूज हो गया। हाँ। और फूफा, का होता है? का होता है, महुआ की बिनाई चलती है। हाँ, बुआ कहाँ चली गई? गए हैं महुआ सहुआ के चक्कर में बिने सिने के। कहो फूफा, अब इतना दूरी से हम आए ही, तो हमका तो कुछ अब माल पानी तो जान ला खवाइन के परे। हाँ, और तू जानता है, बढ़िया बढ़िया एकदम चीज बना। अब तो 7-8 दिन जान ला एकदम जम के हीन खाब। तो देखा, मरिहे गड़िया, अब बनइहे हुनू, अब जैसे निपोर चंद तैसे तू। जयराम फूफा। जयराम। का आदमी कहे, ई भतीजवा भगा जात है, कुछ समझ नहीं आवत। ए, रुका है। बताओ ले, तू गाँव का हुनहुन गंजन आज का, अब ये राबे न करबे, भाग जाबे, हाँ। बताओ ले, राम मर जाए, हम तो सोचे चाँद के मुर्गा खाबे, सब चीज खाब, तो कहा था मारब गड़िया, बनैया हुनहुन, काट का हो, भाग जाओ, हम खाबे न करब। बुआ के मर्जी, थकाई लाग गए। फूफा, बतावा ले, इतना मेहनत से गए हम, और हमका बतावत है कि आज बनौबे, कान का कहत रहे, मारब गड़िया, कान का बक के बहा दे। बताओ रम्मा के मर्जी, हम तो भागे, हम तो आज जान ल बच गए। ये बहुत जीव के इतना है तो हमरे आफत आई जाता है। का बताई, का करती है, खाना बनवती है का? का भो आई गया मुँह बनाई के? तू तो गा रहा फुफ्फा खिया। हुआँ फुफ्फा बढ़िया बढ़िया चीज तोका बनाइ खवौते। वह गए तो कहा था फुफ्फा कि बनाई, ओ, मरबे गड़िया, बनाइए हुनहुन, और जैसे हमरे निपोर चंद वैसने तू। दिमाग तो नहीं खराब है? फुफ्फा बकरी जियाए है, उही के नाम गड़िया है, उनके बिटिया के नाम है हुनहुन, और उनके बेटवा के नाम निपोर चंद है, जौन तू कूद के भाग आया। यानी हम तो धोखा खाइए फूफा और प्यार से हमका खसी खवा। हाँ? हम तो एकदम जान ला मूर्ख निकल गए। हम तो जाने फूफा कहा था गड़िया मारे। अरे रामा जी। एकदम खसी खाए के मिल जात है, एकदम हम बहुत चूतिया है खखारे। कान कहाँ के चूतिया आई हो, एकदम बोटा हींचे के मिलत चला आए। तू पहले नहीं बताए पाऊ हमका। रनिया जा हमें फुफ्फा तबे तो हमको गोरौते रहे रे, बेटवा रुका रहा। हम फरार होई गए, का गाड़ उलाड़ के भागे डर के मारे। का बताई, ये फुफ्फो कान कैसे कैसे नाम रखे यार, कहू गड़िया नाम रखा था, बतावा ले, और हुनहुन रख दे बाटेन। का फुफ्फा तू मारे आज सब तो हमार एकदम जान ले। तो इतना मन मस्त आवाज के घर है कि आज तो खाबे करब। लेकिन बतावा ले, सब धरक धराया रहि गवा। जा, हमार दिमाग जिन खराब करा ढेर के। जा काम बूत देखा, नहीं हम खाना वाना बनाउब ना, फिर खाबे कटहर है। जौन जीभ चटपटावत चला आया, लपात रहा है, तबो खाए के नहीं पाया, भाग आया। ज्यादा गचर गचर ना करा, बहुत आई या दिमाग तो हमारा इतने खराब है। जाते हम भाग जाब कतो ससुरी काई का, एको सड़वैनी नहीं आवेला कि चला जाई। हम जाते ही अब आउबे न करब, एक आध 2 घंटा जाते खूब मसर गुड्डी करब, खेलब।